ए दिन का साथ लिखा बदा रहा, का करी हो दीदा, जौन होए का तो रहा, होई गा। हमेशा उल्टे हमही लड़ित रहे ना। अपना हमका गलती नहीं रहत रही, तो अपना हमसे सॉरी बोलत रहे। हमका घुमावे टाले। अबे हटिया न गइया, हमका हटिया, नगर के हटिया देखावे लगे रहे। गुबरहा मोड़ में जो पहली दुकान है, जलेबी वाली, में हमका जलेबी खवाए ना है। का पता रहा भगवान इतनी जल्दी बूझ ले। अब हमार लड़िका कहीं का बप्पा गई है रे भैया। का करी बेटा, भगवान की लीला अपरंपार है। एक आदमी का भगवान पूछ लेते हैं। उनका जगह में वही पूछ ले। पता नहीं कौन सुखिया भागा खाते छोड़ के चले गए। सारा सारा दिन ओका हमरे आगे पीछे घूमा करत रहे। जानू, जानू, काहे हमका? जानू, या बात, जानू, वा बात। अब को कही हमका जानू। एक दिन अगर कमा ले, 3-4 दिन जात नहीं रहे, कहते हमका, तुमका नहीं देखे तो हमका अच्छा नहीं लागत, वहाँ मन नहीं लागत। जौने दिन कामे जात रहे तो मोबाइल में हमार फोटो लेके जात रहे। वो मालिक तो कह देती रहे, देखो, हम थोड़ी थोड़ी देर भैया अपने मेहरिया के फोटो देखब, हमका रोकेउ ना, हमका चाहे पैसा कम दीने, बाकी आदमी 350 दे, तो हमका 300 दीने, लेकिन हम थोड़ी थोड़ी देर में अपने मन से अपने मेहरिया के फोटो देखब। अब आज ये जवानी कैसे बीती? ए, काहे रो रही? अरे, उनका याद आ रही, पप्पा। चुपा जा, याद आ रही। बीमार हो जाए, मर जाइयो तुम हो। तो देखो, गंजा भंगा खातिन कितना दरुआ बिचार का मारत रहा, लेकिन ये बिटिया वही बड़ाई करत ही। एके मुँह के बड़ाई सुनियो, एका मारत पीटत रहा खूब। अरे मरी गा, ठीक है, इतने उम्र में ज्यादा रहा ना, कहिए लिए कर दी ना, खाए पिए के सुख रहा, तबे गरीबी रही बिटिया, तो एका बियाह कर दी ना के साथ है। हाँ, एका मारत पीटत रहा। चलो ठीक है। तो चाचा, हमहू समझा रहे इनका, अब इनके उम्रे का है, इनका कहूँ देख दाख के दूसरी जगह ब्याह देव। हाँ, हमहू सोचे हैं, कर दीन जाई, थोड़ा रुका, ठीक ठाक लड़का देख के हम सोच रहे हैं कि कर दिया, कहूँ दूसरे जगह ठिकाने भेज दिया बिटिया, हैं, चली जाई। रो ना, फिकर ना। रात में हंसत को रहा है, काहे हंसती रही? सपने में आके रात में हमका गुदियावत ही रहे। गुदियावत ही रहे? ये पगला गए पूरी वही के चक्कर में। पूरा बता रहे रात में वो गुदियावत ही रहे। चुपा जा। अब अंदर बैठा कर। एक तो यार बाहर बैठ रहा थी ना, ये नहीं है। तो सब जो को आवत है पूछत है, तो अपन जो है, और रोवा करती है इतना सारा दिन, एक रोई, खाना नहीं खाई थी, खाना कहाँ खा रही? ये शायद। हमार लड़िकन का का होई? अरे तो लड़िका वही के आई, तो वो ले ली थी, लड़िका वही के आई, वो ले ली थी। हैं? ओमा कोनो जोर दबाव का? चलो ठीक है, सब कुछ बच गयो, शादी ब्याह से सब काहे ते बची गयो। दद्दा, तुम काहे परेशान हो रहे लड़कन खातिर? कहिया जहाँ जाइयो वहीं लड़का बच्चे हुई जाइए। अरे भगवान, ये हमरे साथे का करियो? कहत रहे तकिया के मेला लागे न देउ, तुम कहिया तोड़िया देवा देब। पिढ़ाई लेबे, पिढ़ाई ऐसे बनाइत रहे न चूल्हे में, यहाँ बैठ के जमीन में, तो कहत रहे तुमका पिढ़ाई देवा देबे। फिर पिढ़ाई में बैठ के तुम रोटी बनावा करियो। झुलुआ झुलावे कहना, कहना तुमका खाजा खवा देब। अब चुपा के बैठो, और जो हो गया, ये सबके साथे हुआ तो बिटिया, आए? वही के आगे को चल नहीं पाई है। औ का? चुपा जाओ।